धान ना लगाओ, कहत ही हमें जाए द्या। चला लगावा। मैं घर जात ही। भौजी, अरे दीदी रुका, के भागी जाता हो, ए दीदी। दीदी रुकी रहा, ए। अरे दीदी रुकी रहा। अरे भौजी चला, जानता हूँ, जा दे उनका। जा दे। चला हम तू लगाए जाए। आ यहीं बैठ खाए। पतोहिया, ए पतोहिया। का हुआ है बाबू, के चिल्लात है? चिल्लात ना, यही ट्रैक्टर बोला रहे, लेव वाला खेत जोत दे पूरा, धान लगावे के बेरे उचारी बे, जल्दी चला। तो का करे चली? चल के धान लगावा। हम धान ओन ना लगावे जाब, बताए दे हमार साड़ी खराब हो जाए। साड़ी जिन देखा ना, तो साड़ी देखबू ना, मुँह में जूठन लागे, अगर भात ना होए, धान ना होए तब। हम भात ना खाइत, रोटी खाइत है। रोटी खाबू तो तबऊ करे के परे। हम ना करब, तू जाके करा। हम करत बैठ खाबू? वही खेतन जोंक ओक होए लटक लागे तब। देखू तोका लील न ले जाए जोंक होए, इनका जोखिया के डर लगी बाटे। और का, हमरे जोंक के बहुत डर लागत। इतना डर होए ने, चली जा नैहरे, यहाँ रहा बैठ खाए के। हम चली जा नैहरे। हाँ, जा। हाँ, और का, जाब थइये। जना काम करे जा अपने अपने नैहरे, हम खट लेब और जौन होए पैदा हम बेच लेब, बेच खाब चम मार के, जा। का करे बेचबा? का करब, केहू खवान न रहे तब। आए जब आऊ हमसे तब का खा? का आऊबू, वहीं रहू। हम जात ही नैहरे बा। हाँ, जा तू, जा, लगवा ले मनई से, जौन पैदा होए कुल बेच लेब, जा। हे सुनता है? का हुआ है? हम जाते ही नैहरे। का करे नैहरे जाता हो? अरे बाबू कहे ना चली जा नैहरे। अरे खेत बांध के आवत बाटे, धान लगावे बाटे, तो बाबू कहते तोका नैहरे जाए के? हाँ तो और का, हम जाते नैहर, तू अपन धान लगावा। तू धान ना लगवाबू? नहीं, हम कबो जिंदगी में लगाए नहीं है, हमार बाप महतारी ना लगवाए हैं, हमरे नैहरे ना ऐसे ऐसे रहत है। ऐसे रहत हो? और का? धान ना लगवाबू तू? ना लगवाओ, तू लगावा अपन बाप पूती ही। तब कहिया आउबू? जब लग जाए, जब सटक उठक उठे, धाई उठे, तब आऊ। चला ठीक बा, जा भाई नैहरे, जब बाबू कह दें तो कोनो बात नहीं बाटे है, जा मजा करा। धान के समय में धान लगवाई ही, गेहूं के समय में गेहूं कटवाई ही। तो कहिए लगवाऊ है, अब किन तो कहा धान लगवाऊ तो है। तो जब हम लगाए ना ये, काटे ना ये, तो हम ना करब ना। तो मनई ना मिलत तब कहन तो है। तो मनई हेर लें, अपने काट लें, मशीन कइ दें। अरे लगावा एक बार, काटे के नाई बाटे है। अब तो एक एक नई नई मशीन चली बाटे, उन्हन खुदे लगाए लें धान। अरे मशीन पैसवा देबू धरे अहू है, जा तू नैहरे जा पहले। हाँ, जाब थइये। हाँ, जा। जौन बुढ़ऊ खन के गाड़े हैं, कह दे, लगवाई दे। हाँ, जा। भौजी, ए भौजी। का हुआ है छोटकऊ? कहा दे खेते में पानी कइ दे और बेहनवा सब छीट दे ही। आवा चला लगाई जाई अब। अरे छोटकऊ, मनई ना मिलेन का? एक्कौ नाई मनई मिलेन, सब गाँव हेर डाले, एक्कौ मनई नाई मिलेन, सब आपन आपन लगावत हैं। बड़ा जोर घाम लागत बा, कैसे लागे? का कहे भौजी, घाम तो लगते बे, चला लगाई जाए आराम आराम से। अच्छा चला ठीक बा, तू चला, हम आवत ही पानी ओनी लेके। ठीक है, जल्दी आऊ। हाँ चला। हाँ। अरे बहिनी, तूहू चली आऊ? हाँ भौजी, हम चली आए, काहे के? केस तोहार चारे दिन के बाद ठेकान नाई लागल, लुक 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 नैहरन दौरी आवत किस हू। ताना मारत हू हो? हमार जब मन कहे घरे जाबे, जब मन कहे नैहरे आब, ई कौन बात है बोलत हू, ताना मारत हू? ई कौन तोहार मन, त हम एस मन केहू के देखे नाई, तोहरे केहू रावत अर्जी नाई ने, न ससुर रोके, न मनसेधू रोके, रोज नैहर वही चाप के उठा के चली आवत हो। अरे हमारे ससुरे भेजे ना, कहाँ जा तू नैहरे आराम करा। तोहर ससुर दाना बचावत होइहें, सोचत होइहें नैहरवे रोज जाए, वहीं बैठ के खाए, हमार बचे हम बेचब। अरे उहू खाई थे, वही दाना नाई बचाए, तू उहू खाई थी, यूं खाबे। उ तो देखाता भी तू केतना खात हू। देखात नाई ने। रोज लुगरी लेके, बैग लेके टांग के पहुंची रहबू, हियां बने बने तोका चली चपाई हम चारों जुनिया। अरे तू रहाई दो, मार बाबू माई खी गई ही, जानू। हाँ, तोहर बाबू माई त अपने नाई बने कबो खा लेतन, चाहिए तो कि ना बने के पीतन, आ तोहका बने के खियाई देई है। अरे हुआं हमार मनसेधू बने के देत है, तू बने के ना खिया सक तू हमका। हमरे बाबू माई के है दाना पानी, समझ गयो? हे देखा, सुन ले एक बात, तोहार मनसेधू हुआं बने के खियावत हो, लेकिन हम हियां बने के खियावे वाली ना आई तोका। काहे ना खियाबू? ना खियाऊ। अबे खेत बारी हमरे बाप का है, समझ गयो? ज्यादा ही बोलत हो तू। काहे ना ज्यादा बोली? रुका, तोका अब्बे आज हम खेदवाए ना संझल त बताऊ। देखी तू कैसे खेदत हूँ। हाँ, देखा अब्बे खेदवाई तोका। हाँ, हमार भैया, हम अपने भैया के बताई देब ना, सही हो जाए। भैया तोहर का करिहें? आई गई हमरे छाती पे दाल दर रहे, रोज झगड़ा लड़ावे आई गई हो। केथा झगड़ा, जब झगड़ा करबू त झगड़ा होए, ना करबू त ना होए। चला तोका हम बैठा खिवाई खूब निक के, चला। खियबू? हाँ। चला ठीक है। चार दिन में ना तोका हम खेदवाए हियां से बताऊ तू। हम जाबे न करब। जाबू। अब दू चार महीने रहब करे रे। चला। पता न कहाँ रहि गएन, कब्बे से रखत है खड़ा होई के, पता न का करे ले आ गएन। पानी भरे गए हिन, जल्दी से आऊ ना, आई पावत, चली लगा ली जल्दी जल्दी से। का हो छोटकऊ? के, कहाँ रहि गए रहू तू? के तू बरबरात है कब से? अरे ये खड़ा होके लखत है, हम कहे कहाँ चली गए, अभी आइन ना आए। अरे उ ना तहार बहिनी आई गइन है। बहिनी आई गइन है? हाँ। अच्छा, का बात, हम बतला लगे रुका उनसे। ए देखा, हम चली धानौ लगाई, हमरे खिए धान लागत बा, अपने खिए धान लगाउब छोड़ के चली आई नैहर में बैठ के खाए। अब हम चली धान लगाए के आई खेते में से खट के, तो उनका बना बना खियाई, हम खियाउब उआउब ना बना, जाना कि नाहीं, उनका पठे चली जाए घरे। अरे काहे गोसात हो? जानता हो? हाँ। अब आई है ना, रहा जानता हो? चला बहकाए में फिर धान हुए लगवा दिए जाए अपने सब। अरे हाँ छोटकऊ, तू तो सही बात कहा। मनाए उन्हें वैसे ना मिलते, तू टेंशन काहे ले, तू लगाए दे पूरा धान आपन। चला ठीक बा ना। हाँ, बहकाए जाए उनका बढ़िया से एकदम। हाँ, चला ठीक बा। चला, हाँ, चला, चला। लियाए उनका पहले। चला, आवा। का दीदी, आई हो? हाँ भैया, आई है। बढ़िया किउ, आई हो तू। जानता भैया, हाँ। भौजी पहुँचते में हमसे झगड़ा करे लागी। अरे, ऐसे बटबे के इनका दिमाग काम ना करत रहा हो, जानता हो, मेहनत खूब करता है इनने। हाँ, तबे तो ऐसे चरचराते रहे, लावक ने भड़भड़ात रहे, के का पानी पूछे के ना तो जहरे उगले लागिन। ऐसे बटबे करे, इनका दिमाग काम ना करत, पानी वानी दे दे। अब वहाँ ज्यादा ना बोलबा, हम खुदे पियासी रहे, घाम में से आए रहे। बताओ तो, इनका धूप ज्यादा लग रहा है। आज पानी पी ले हो तो ठंडा गए तो तबे बोले हो तू। अच्छा दीदी, एक काम करा, चला खेतवा में ना, मनई लाग हैं, धनवा लागत बा, वहीं कुर्सिया लगा के बैठ तू ना। लगा धनवा? लगा ना, ना, मनइये लगावत हन, तू ही बैठी रहबू, कम से कम देखबू तो। चला ठीक है। हाँ, चला। चला। दीदी, आओ जल्दी, जल्दी। कहो भैया, खेतवा में तो मनई ना दिखाता है नक्कऊ। मनई ना दिखाता है ना? नहीं। अरे दीदी, चला तू ही लगावा। अरे भैया, कैसे इस बोलत है, हम लगावे आई है धान? अरे तू तो मनई न हो। अरे हम मनई आई, तेकर माने हम आई बाटी तोहार धान लगवावई। भौजी समझाओ इनका, समझ ना पावत हईन। ए दीदी, चला लगवा ले, मनई ना मिलत हन, जानता हूँ। अरे चुप रहा भौजी, धान लगवाए के ना रहती तो हम चली आए अपने घरे से नैहरे। अरे तो घरे के बात छोड़, अपने नैहरे में मनई बगैर कहे करत कुल काम। नाहीं तो हम करब ओरब ना, बताई देता, हमार साड़ी गंदी होइ जाए। दीदी साड़ी बटोर ला, चला। दीदी समझत नाहीं है, गाँव में एक्को मनई नाहीं में, सब आपन लगावत हैं। अरे तू दोनों जने आ लगाओ तो का है ना? हम फहरात ना, तू चलो तो फहराए। नाहीं, हम धान लगाउब ना, बताए, हम घरे चली जाब। चला, चला, थोर के लगवाइ ले, चला। नाहीं ना, हम लगाउब ना धान। भौजी, पकड़ लेके आओ इनका। अरे देखा, हम कहते धान ना लगाओ, हमरे किच्चा लग जाए, जोंक बा। आवा। अरे मोरे माई रे, जोंकिया लटक जाए। मिट्टी लगवाए ले, चला लगवाओ तो। नाहीं, हमरे सहूर नाहीं धान, हम ना लगाओ, बताई देत ही। अरे, यही स्कूल का के गए हो, तोहरे सहूर नाहीं ने? अरे, हमरे बाबू कबहूँ धान लगवाए नाहीं, जैसे हमका पता ही ना, तोहर बाबू हियाँ सोआद खियावत रहन ने। और का सोआद खियावत रहे, हम धान ना लगाओ, कहत ही हमें जाए द्या। चला लगावा। अपने घर जात ही। भौजी, अरे दीदी रुका के भागी जाता हो, ए दीदी। दीदी रुकी रहा, ए। अरे दीदी रुकी रहा। अरे भौजी चला जानता हूँ, जा दे उनका। जा दे। चला हम तू लगाए जाए। आ यहीं बैठ खाए। का करी, बड़ी परेशानी जानता हूँ, मनई ना मिलते, तो आए रहेन, लगवाए नहीं आए पाइन। चला, दुनो लगा जा, राम राम, ठीक है? तबे हम बोलत रहे, तबे कहत रहा, का करे दीदी के बोलत हूँ। का जाने, अब भौजी लगवाई है, लगवाए नहीं पाइन। चला, हम तू लगा जा आराम आराम से। चला। आवा। अरे मोरे बाप रे, इतना त हमार भैया और भौजी हमसे झूठ बोलेन। कहाँ कि चला बहिनी, धनवा के मेड़वा कुर्सी लगाए के बैठी रहो, हमसे धान लगाउब, और का जत मनई लागेन। देखत है, एक खेते बारी मनई नाई है ना, और हमसे धान लगवावत है, हमार साड़ी खराब होइ गए। ऐसी अच्छा त हमार घर ही निक रहा। हमसे बुढ़ऊ एक काम नाई करवत रहे, सिर्फ खानवा ही बनवत रहे, ओसे धान लगाए लेत रहेन। हम वही लगे जाता ही अपने घरे बस। एका खाबू ने, हरियर है त केतना हरियर छोल जाए। कुल खाए के देके चाही, दूध देके चाही। कहाँ से आवत हू? अरे बाबू, नैहरे से आवत है, और कहाँ से? त का चली आवत हू? अरे बाबू, का बताएं, हमसे जबरियन धान लगवावत रहत तू तो कहत रहो, हम जाब, खूब पंखा के हवा लेके रहबे, वहीं हमसे काम ना कराई, बड़े मजे में रहब। यहीं धान लगावे के भागू झोला लेके। अरे बाबू, माई नाय लगवावत रहे, हम सोचे जाब नैहरवा सुखई करबे, खाना पीने खाब आराम से, लेकिन भौजी रहेन, भैया रहेन और जबरियन हमसे धान लगवावत रहेन। बहुत अच्छा कहेन। अब ऐसन करा ना, बैग रख के आओ, चला धान लगवा, मनई भाई मिलन आई हैं। अरे बाबू, वहीं ज्यादा खेत बाटई है, और एक्को मनइया ना मिलेन, वैसे हमही से लगवावत रहे ना, हम भाग आए, हम कहे जाते ही ऐसी अच्छा हमारे कम खेत बा, अपने लगवाओ। इहू मनई ना मिलेन, चला धान लगवाओ, अगर लगवाओ खुद, चला घरे, ना तो इहीं लगे फिर ही गोड़े लौट गया नैहरे अपने। नहीं बाबू, नैहरे ना जाबई। तब लगवाबू? हाँ, लगवाओ धान। जा बैग रखा, तुरंत आवा, चला खेते में चलत ही। ठीक है बाबू, लेकिन छाता लेके लगाई? छाता ला चाहे जवन ला, लेकिन चला धान लगावा। ठीक है बाबू। हाँ जा, बड़ी कूद गई रही नैहरे के, हमरे भैया बाटन धान न लगवाई ही, बैठ खिवाई ही कहो। अरे मोरे बाप रे, हमार त हालत पंचर होइ गई, घामे घामे से आवत एकदम कचाहिन होइ गई, नहका गए हम। का हो, आइ गयो? हाँ, आइ त गए। आए त गए रहो नैहर अपने भैया के लगे, का भा? अरे त का भा, हमसे जबरियन धान लगवावत रहत गए। बोकड़ी अस मुँह बनाइ चली गए रहे, जाते भैया खिए हम। अरे त हम सोचे बाबू माई बाटे ना, हमसे धान नहीं लगवावा जाए, लेकिन भैया भौजी रहने देखे, उसे जबरियन खेते में लिया गए, बहकाए के हमसे धान लगवावत रहन। हाँ, तो उनका सब पता बाटे, पाँच पाँच रोटी हुरबू सुबह शाम, जवन है, एक एक थरिये भात चपबू, कहाँ से खियइहें तोहका? जब करबू न, गाई यहीं भैया खिए जाते, हमरे काम ना करइहें, सोब, टंगरा फैलाए को सोवै के रहिने। ताना मारा जिन, बताइ देत ही। का सुख नाय करत रहे हैं, सुख त लइ गए रहे हैं। हाँ, तो बड़का सुख लेके आवत हो, जौने गोड़े गऊ है, वहीं गोड़े लौट चली आओ, हम जानते पनिये न पूछ गए होबू तू। हे, एक काम करा, हम धान ना लगाउबे हूँ। काहे ना लगाबू? धान लगावे के परे तोहका, अगर ना लगाबू फिर जा नैहरे। घरे हम पूरा काम करबै। घरे काम करा, चला धान लगावा, जौन थोड़ बहुत बा, ठीक बा। नैहरे ओहरे वाले ना हमेशा नाय रहते हैं, बियाह के बाद सब भुलाए जाते हैं, समझत हो कि नाय? भैया भौजी केहू के होते नाय, माई बाप रहते हैं, भले होते हैं। चला ठीक है। गए रही वहाँ भैया, भैया इनके जौन है गुलाब जामुन खियावते न हो, रसगुल्ला खाए के रही नहीं। तू खियावा था? नाहीं तो भैया तो खियाई देन तोहका, खाए चली आओ छेना। हाँ, बनाई के। पहिले खात रहे, अब उसे नाहीं खिया, रहा ना होए, हाँ, ना खियान होते। लगवाए के आए हो तू धनवा, अब एक आध बोरा लादे आए हो तू। अरे तो जब जाब ना खिचड़ी के लेके यहीं खुदे लाद के। अब ही लगते चला तू, साड़ी उड़ी बदला जिन, चला सीधा खेते में, मनई मिला नाई बाटे, नाई जा नैहरे, उहीं लगवावा। अरे भियान लगवा तो आज थक गई है, कम से कम पैदल ही आवत है। कौनो दिक्कत नाई बाटे, थकी बाटू ना, चलबू और लगाबू ना, बढ़िया नींद आए। धान लगाए के बाद ना सोबू ना, एकदम चपकाऊ नींद आवत है। चला उठा। चला। चला खेते में चला सीधे। जिए न देबा।